बाबा, लियो फोन आवा। हाँ? पापा का फोन आवा। फोन आवा है? जाओ, जाओ, जाओ। फोन आवा है। हेलो। हाँ भैया। अरे कहा, चाय पिए वाला कप लिए ली था। ये काम करे, गोला पटाखा बहुत ना खरीदे बाझो। हाँ, रुपया ना फूके बाझो भैया। हाँ, हाँ, सब समझी थे, जौन बताओ आप। हाँ? का कहा था? अरे ठीक है बप्पा, जौन में कहियो तौन में कह लेबे हम। छुरछुरिया उरछुरिया लिहा आयो, ज्यादा कुछ ना बनावे बाझो ना ये भैया। पता चली अस्पताल में लेके भर्ती करे परी घर के लड़कन का। अरे यहाँ आवाज कम आवत ही, का कहा था? अच्छा, खाए पिए वाला सामान में कमी ना किहो। हाँ, कई कई तू गोला पटाखा ज्यादा खरीद लायो, मोमबत्ती हिसाब से लायो, और दिया भैया जतना तोहरा महतारी बताई होइहैं उतना कुल लायो, परई सरई सब खरीद लिहो। हाँ। खूब बतुआने हो तू फोन अब दादा। अरे हमका का पूछत हो, जौन ले आई हो मिठाई तू सबे खाइहो बच्चा हमार, वही हमहू खाई लेबे। हम तू से सबसे पहिले हन, तू सबे खाओ पियो, तू त्योहार निपटे बच्चा हमार। मोबाइल मिल जाए तू का काने पे लगाए, खूब जोर जोर चिल्लाए जानत। अरे सुनो, वह गाड़ी घोड़ा भीड़ बहुत होई, ठीक से चलायो। ठीक है बप्पा, ठीक है। बहुत हड़बड़ाए ना गाड़ी घोड़ा चलायो। का खरीदत हैं दादा, यही संझा कह दिया है, ना दिया आई पाई, ना कुछ आई पाई। अरे हम द्वारन पर हन, द्वारन पर हन, सब देखी थे काम हुआ था मिस्त्री लाग। हाँ। ए, हमका का ताकत है? जिंदगी में कोई मोबाइल पर बतवा नहीं देखे हुआ। का बड़ काम कराओ। अरे, इन्हन का कहत रहन हो। तनी भर चले जाते हो, तलवे पे रह लेते हो, बैठा हो। या बतुआत हन। अम्मा का दे दो, अम्मो से बतुआ ले। महतारी से अपना बतुआबो। हाँ, मोबाइल घरे अंदर पठवाई था। कह दियो, 1 किलो तेल ले लिया। हाँ, तेल पेरावे कहा का कोई पेरवावे ना आई गयो। ए भैया, कहाँ गए हो? हाँ, आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। ले जाओ, उनसे बात करा दो, ले जाओ। मनई तनई लगाए हैं, यहू भैया लोग दादा, यह करम देखो। वह बतुआत है, सब उनका ताक ताक रहत है, बोल नहीं पावत हो। काम देखो, काम देखो। दिया देवारी दिन काम लगाए के बैठे है। हाँ दादा, हमसे का मतलब है? अम्मा, ले पापा फोन है। हाँ, हाँ, भैया हमार अघाई गन, अघाई गन तोहरे पापा से दादा। ई चौथा फोन आए कि नहीं बेचारी, बेचारे। हाँ, चौथा फोन की ही नहीं। भैया, हाँ बच्चा हमार, हाँ बजरिया में रहबा आज। दुलहिन तोहरे जौन बताइन तौन सब खरीदे हो। हाँ, हाँ। वो रिफाइन ले ली हो। अरे वो का रिफाइन, रिफाइन जौन कहत हुआ। और लाई चूरम कमी ना की हो। बाप तोहरे बताइबे की ही नहीं। ओ ए भैया, ई रुइवा जौन लायो रहा हमारी कटऊ, पता नहीं कौन रुई दे दीनी, नीक रुई लिहा आ जाओ। हाँ, हाँ, सब मिल जाई, महाजन के सब मिल जाई। और बच्चा हमार दिया ठीक से खरीदे, देखो कोनो फूट ना रहा हो, मेलिया ठोक बजाए के तब लिहो, नीक से देख के तब लिहो। हाँ, और भैया रे छेना पेड़ा और रसगुल्ला लिए ना बाझो। हाँ, ई नहीं कही था ना लिहो, पार साल धई दियो दादा, खराब होइगा। अरे ठीक है, तो फोन रखो ना, क्या है बतावा करो। नीक नीक आयो दादा, त्योहार है साल भर एक, सभे नीक सूख रहा है। हाँ, और सबके यहाँ त्योहार निपट जाए बढ़िया, सभे मेर मेर मिठाई खाओ, सबसे मिलो जुलो, हंसी खुशी से बीत जाए। भैया, ये दे दो, ये वाला। दिया, कै ठो दे? यहाँ दे दो चार पाँच। दिया लो, पाँच दिया दे। ठीक। पाँच डिजाइन में दे दी? हाँ, हाँ। 20 डिजाइन में है। ठीक, ठीक। ठीक है अम्मा, रखा हुआ अब। हाँ, दुलहिन तोरे बनावे में बाझी हैं। कह रहा थोरे छोला बना डारो, वह सब करत ही। भैया, पैसा काटो, पैसा काटो। लाओ, उनका भैया का 300 रुपया वापस दो। तो धरो फोन, तू यह करियो भैया, दिना भर यह कहीं करियो तो और कमावा है तो कौन मेर होई, हाँ? जा लो, 300 वापस दो। भैया, हाँ, हाँ, बताओ। हाँ, ठीक है, ठीक है, आई तो रखो तो। हाँ, ठीक से आयो बच्चा हमार। हाँ। ओ बड़काऊ, बड़काऊ, वाह रे भैया, वाह भैया हमार, ओ हमार पूत। का बात, काहे बरबरात ही आखिर? काहे बरबरात ही? जौन छोटकऊ पैसा पठाई ना, ओका निकाले आओ। पैसा तो नहीं निकाल पाए ना अम्मा। ओ हमार बच्चा, पैसा वो नहीं निकाले हो अबही तक। तू पैसवे खातिर तो नहीं बीमारी हो, हमका लागत है तोहार तबीयत खराब ही पैसवे खातिर। ए भैया, आज तो नहीं है वही रुपया बल पर ससुरार तैयार हो। अरे पैसवा लेके अइबे और खर्च नहीं है, जौन तोहार जरूरत लागे, बप्पा की जरूरत लागे, वतरा तुमका दे देबे, और घरा का जौन कमी बेसी है वका हमहिन का पूर करे के, हमसे कहे हैं छोटकऊ। हमका तो लागत है दादा, हमका लागत है वही रुपया बल पर तैयार हो दुई परानी। वाह महतारी, वाह। बहुत बढ़िया बात ही तोहार। हमका छोटकऊ जौन 5000 पठाई नी, ओकर हिसाब चाही। अम्मा हो, करकस हम करा नाहीं चाहित है, ठीक है, खइहस करा नाहीं चाहित है। हम लड़िका के पांजर मार थी, तो ओके दवाई करेबे, 100, 200, 250 जौन ओके दवाई में लागी, बाकी और कुछ जरूरी काम के लिए है पैसा 1000-1200, ओका निकाल ले, बाकी तुहिन का कुल दे दिया। ओ हमार भैया, लड़िका तोहरे पांजर काहे ना मारे? मेहरारू तोहरे खूब नहवावत ही, खूब शैम्पू लगावत ही, तोहरे मेहरारू। हमार मुँह ना खोलवायो। जैसे तोहरे हाथ में पैसा आई, तैसे तोहर तबीयत ठीक होइ जाई, का हम जानित है, बतावे जरूरत नाहीं है। रुपया हमरे हाथ में लाइ दियो, चाहे बुढ़ऊ के हाथ में लाइ दियो, जवन मगावे क होई, जवन खर्च करे क होई, हम करबे। अब ये बुढ़ऊ करी है। तोहरे मेहरारू भैया लाख सराप दिए थी छोटकऊ का, जब भाई कौनो बात होई, आए कहिया जाओ छोटकऊ लइके रहो दुई परानी। तो छोटकऊ रुपया मुहान हो तू दुई परानी। तू का कौनो मामला तो बतावा नाहीं जात है। वो काहे उनका बोली रहा, काहे उनका लाख सराप दी ना, नाहीं जानती हूँ। उनके बहिन से फोन बतुआत रहे। हमार तबीयत खराब है, हमार बीपी बढ़े लागत ही, हमार परान निकल जाई, ज्यादा हम बोल ना पइबे भैया हमार। काहे उनके बहिन से फोन बतुआत रहे? लगभग 6 महीना, साल भर से फोन बतुआत है। तो वो जब पकड़ लीन, जब वो जान गई, तो वह सरापिन, वही बोली। काहे रुपयवा छोटकऊ के नीक होई गए, वस्तु छोटकऊ बहुत खराब है। कह दो महारानी से, काहे नहीं कौनो बियाह आ जाता है, काहे नहीं कौनो बियाह हो जाए? यही आदत अपनाई होत है। वो बिगड़ा है, वो रुपया भेज दीनी तो हमहू भेजत रहन, और बहिरे रहत है तो उन्हों के ऊपर कुछ जिम्मेदारी है कि चार पैसा भेजे घरे, महतारी है, बाप है, भाई है, भौजाई है, कौनो बहुत बड़ा एहसान नहीं करत है। वो चार पैसा भेजत है तो चाहे जौन गलती कइ दे, सब माफी। दादा, हमरे छोटकऊ के रुपया तू दुई परानी गुमान किया घूमा था, कर्यो गुमान। हाँ, कर्यो, तोहार दुई परानी कब की करनी बनाई दिया। हाँ दादा हो, अब हम बोल ना पाई भैया, हमार तबीयत बहुत खराब ही। हाँ, जाओ लड़िका रोवत है। हाँ, जाओ खिलाओ जाए। नहीं मेहरारू तोरे बना दिले हैं। जब से तू परदेस छोड़ो, खाली लड़िका खिलावत हो घरे। हे महतारी, का करी? तू का कनिया खिलाई? लड़िका खिलाऊ, बिटिया खिलाऊ, तोहार जनम यही खातिर भा है। शांत बैठ जाओ, दवाई ना खाए हो तो जाओ खाए लो। चले जाओ वठइन से तू, चले जाओ, हमका बैठे दियो। जाओ महतारी।